जल्दी जल्दी चला, प्रतापगढ़ बहुत दूर है। अगर हमारा आदमी देख ले तो मरबो करे। हमार पति वो छक्का है। आहा, बड़ी मजा आवत है बेटवा। ई जान ला भगवान बेटवा दें, तोहरी की नाईं बेटवा दें। ये जान ला बड़ा सुकून मिलत है। कहा दे बेटवा, ये अपन कूलरवा काहे बंद है? बिगड़ गई है। कैसे बिगड़ गई राजू? अरे रतिया के जल गई मेहरारू। रतिया के जल गई? हाँ। जाए दे, किस्मत ही बेटवा खराब है, का करबे? उ कहा तई बेटवा? हाँ। चला जाई हम अयोध्या का। अयोध्या का करी जाबा? हमार बियाह शादी करउबा कि नाहीं तू? अरे बेटवा, तोहार बियाह शादी त होबे करे, सोचत ही चला जाए अयोध्या अपने गाँव साथ। दुई बस जात है, एकदम पूरा गाँव जात है, लड़की लड़किया, बुढ़वा बुढ़िया सब जात है। सोचत ही चला जाई, थोड़ा राम जी के थोड़ा दर्शन वर्शन कर लेई, जौने हमार बुढ़ापा थोड़ा आराम से कट जाए। तू का करे जाबा, हमका जाए दे। अरे राजू, तू का करे जाबा हुआँ? हम जाब, हम देखब कम से कम कैसे बनी है। देखा बेटवा, तू बात हमार समझत नाहीं है। जैसे पुरनिया के गएब ना, कुछ और बात रहा था। लौटे जाए पर अच्छा ठीक रहा था एकदम। ले आ, तू हमार बात बोलबा ना, चिरैयन की नाईं बस टोट लड़ाई के बात काट देबा। कम से कम बात समझा करा, तोहार बाप है, तू हमार बेटवा है, जाने? जैसे अयोध्या हम चला जा भाई, बुढ़ापा मनई यही, आराम से बसे बैठब सीटी पे, 300 रुपये भाड़ा लेही, राजा के नाईं जाबे, आराम से दर्शन करके चला भाई। थोड़ा हुआँ के भाई जवन बाटे अंदिर मंदिर, जवन जितना बाटे भगवान, सबके दर्शन कर ले भाई। अरे कितना जाए, बहुत जाए, 200-400 रुपये जाए, फूल ले लेब, नारियल ले लेब। अरे भाई, ना महंगा वाला नारियल ले पाओ, थोड़ा सस्ते वाला ले लेब, छोटवारे ले लेब। बात चढ़वाइन के का भगवान खात हन का, आराम चढ़ाई दे भाई, पूरा मंदिर घूम लेब, ओकरे बाद फिर जब अपन नारियल उठाई के लेके चला भाई, वही तोका दे देब प्रसाद। सही रहे कि नहीं? कैसे हो गए? हम जाबे, तू जिन जा। बात समझत ना है बेटवा, अपने गाँव से आज बर्मा बस्ती से जात है ट्रक, वही टरकी में आराम से बैठ लेबे, अब बसौ जात है। बसे हम जाबे। बसे कुल गाँव के मेहरारू, लड़की, ये सब जाएंगी, ठीक है ना? लड़के हुआँ जाब उचित ना है, अबे नान के है, हेराई जाबे। हम ना हेराबे। हेराई जाबा राजू। ना हेराबे। ले, बाप का आगे ता चलबे न करे। जगवा दे, हम ना हेराबे, हमका बस 500 रुपया हम पहुँच जाब। इहाँ 50 पैसा जेब में ना है राजू, तू 500 रुपया मांगत है। जा, जब हम पैसा मांगे तोरे पास 1 रुपया ना। से ना मिले ना हम जाब, जे तू जाया, गोड़ मिल के, चल। अच्छा, सब बात छोड़, हम बियाह करे बनिया। फिर वही उल्टा बात कही दे है। शादी हो गई है, केवल हम बचा ही अकेले। अच्छा, तोहरे समौरी के सब शादी बियाह हो, खाली तू बचा है। हाँ। अबे यार, तू कई साल खइही यार, पहले ही बतावा। 25-26 साल के होइ गए। अरे राजू, 25-26 साल के जब लड़कियां होत है ना, उनका कच्ची उम्र रहा बेटवा। तू बात हमार समझत ना है, तोहार बाप है हम, ठीक है ना? भाई, 26 साल में तोहार बियाह कराई दे, मेहरारू आई जाए, दिन भर खटाए, हे, आई घास छोले जाता, एक बोझ ले होता, हे, साड़ी रखे, हमार धोई देता। तक जब कमवा करबा बेटवा, शरीर ये टूट जाए, जानता है? जब 26-27 साल के, 30 साल के होइ जाबा, एकदम बॉडी सॉडी रच बढ़िया बन जाए, तब शरीर ना टूटे, तब हम बियाह तोहार कइ देब, जानता? अब तोहरे बियाह है राजू, सफारी लेब, सफारी, समझा? अब घड़ी लेबै, आराम सफारी हम घूमब, तू अपन घड़ी लगाई के रोज समय देख के अपन काम करा करा। अब तो बाबू हम बुढ़ाई दिया भाई। ए राजू, तू 30 साल में बुढ़ाई थोड़ी जाबे। अरे बुढ़ाई जा भाई। टेंशन जिन ले बेटवा, तोहरे खातिर नंबर 1 दुलहिन देखे ही, मजाक नाहीं करत ही। जैतापुर में देखे ही नंबर 1 दुलहिन आए, आ जौनी दिन मूड़ खसके ना, वही दिन जाब तुरंत, एकदम तुरंत कहबे, "हे, बियाह करावा हमरे बेटवा के," तुरंत कही। हाँ। ए राजू, अपने देखत है, इतना बड़वार बड़वार घर है, सारे मोट मोट पिलर वाला, अंदर बेड है ही है, कौन दिक्कत है? बेड ना देंगे, कोनो दिक्कत ना है, सिर्फ हमें सफारी चाहिए और एक हाथ घड़ी चाहिए। हाथ घड़ी तू ले ले, सफारी हम ले ले। उ कहत ही, हाँ। तब है कहाँ का? अरे घूमत होए। घूमत होए? हाँ। अरे राजू, ओका सारे कहे रहे, बेटवा चला जाए रच के धाने खेते में थोड़ा खाद उद मार देहा, रच के तैयार हो जाए। वो सार घूमे चला गा है। एक काम करा, जा बुला के लावा पहले, बुला के लावा। ये बैठे रहा, ये का बात है? तुरंत आवा, बतावा सारे कहीं है, चला गा गाँव घूमे। जना खेते में डाल दीन है खाद, अब बाबू देखिए एकदम फूल के गदगद होइ जइहें। आ खेते में परि गे बाटे किरौना, यादव जी जना मौके से मिल गएन, आ कहेन बेटवा इहे दवाई के नाम बताइ देत ही, जाए अपने बाबू के बताइ दे, बाबू लइया छीट देइहें, और नंबर एक के धान होइ जाए। चलत ही बाबू के नाम बताइ देबे, डाल देइहें। हमरे बबुआ हरदम चूतिया है, जब बियाह शादी की बात करो कहीं में लड़के आ, भाई एक ना घंटा बना के लेके चल कहीं कतौ घूमा, कौन लौड़ी पड़ गई है, लाइक भाग गया। जब लाइक भाग गया अब ना, तब बाबू नुकरवा कट गया, तब पता चले अगर बियाह करवाए दिन तुम्हारे दिन, ई कुल दिन ना देखे के पड़। अरे मोरी माई हो, सरवा इतनी गर्मी है, हालत खराब होइ जात है। एक ही कूलर रही, वो छिनियार जवन है, जल गई। गर्मी बर्दाश्त नहीं होता है। अब ओका सारे कहे, जा अपने भैया के बुलाई जाओ। सरवा का जनी कहाँ रह गया, देखातउ नाहीं कहूँ, कहाँ चला गवा है, का बताई सरवा। कहाँ रहे रे? बाबू, ए खेतवा में खादिये छीटत रहे। डाल दे है? हाँ बाबू, डाल दी। चल ठीक है तब। बाबू, अपने खेतवा में बहुत किरौना लागा है। वो तो राजू एक दिन का रहे, देखे रहे किरौना लागत बा। चला, दिक्कत कौनो ना है, व्यवस्था व्यवस्था करके एक दुइ दिन में दवाई छिड़काव कर दे। का दे बाबू? हाँ? दवाइया यादव जी डाले हैं अपने खेतवा में, उनकर धान बढ़िया बा बाटे और दवाइया के नामो बताए हैं। दवाइया वही डाल देते हैं। अच्छा, अच्छा, दवाई नमो बताए हैं? हाँ। कौन दवाइया है? सल्फास की गोली कहेन, 1-1 किलो में ऐसे डाल देबा ना, तो मोटा मोटा कीला होइ जाए, साल अबकी तोहार धान बढ़िया होइ जाए। अरे सारे सब एकदम पगलई है, का तई रे? सारे कहूँ कीलम जौन है सल्फास की गोली डाल जात है। बाबू वो डाले हैं, एकदम धान बढ़िया बा बाटे। सारे नहीं, ये पैसे के दिमाग नहीं, बस खाली पट्टी जा, ओकरे हियाँ उधार समोसा खा, आमापुर जा, ओकरे हियाँ उधार समोसा खा, बस इहे में तोहार दिमाग ना भ्रष्ट होइ गई सारे। सल्फास, सल्फास सारे गेहूं सब में रखा जात, ओसी मूस ऊस मारा जाता, ठीक है? धनवा में डाल दे बस है ना, धनवा खराब होइ जाए, ठीक है? ये याद बतावत हन बाबू, यादव कहे ना धाने में सल्फास से गोली डाल दिया, जो हमार धनवा नाश होइ जाए। सारे नइके आजकल दुनिया होशियार होइ गई है, ठीक है ने? यादव जी अपने खेत में कौनो बढ़िया दवाई डाले हैं, तो ओका बहकावत है। जो यही बताए देते अपने खेतों में लइ जाए के, एक कीले में सल्फास से गोली डाल देंगे, जो धान उनका खराब होइ जाए। अबे तू जानता ना है, वो तोर भाई मिले रहा? बाबू मिले ना रहा। अरे सरवा के भेजे, हम कहे जा अपने भैया के बुलाई ले आओ, उ सरवा गवई नहीं के है। हमरे लगे ना आ रहा। कहाँ चला गा? अब हम का जानी? ए राजू का बताई, सरवा एकदम बही पार होइ गया है। आज कहत रहा हमार बियाह कराई दे। का मजाक करता? सही में राजू कहा है हमार बियाह कराई दे, हमरे जोड़ी समौरी के जितना लौंडा रहे सबके बियाह होई, हम अहिन बचे ही। पहले हमार बियाह होई, पहले ओकर हो, तो हमसे छोट है। कहत रहा 25-26 साल के होई गई, बतावा सरवा अबे 12-13 साल का है, कहत 26-27 साल के होई गई, बतावा ई कौनो बात है? हम खुदे 30 साल के बाटी, वो कैसे 26 साल के होई गए? अरे हो गवा राजू, कौनो बात नाहीं है, ओकर बियाह अबे न करब, सोचत है आराम से 30-35 साल के हो जाए तब बियाह के शरीर थोड़ा मजबूत आई जाए, लेकिन सरवा हमार बतिये नहीं मानत। एक काम कर, जाते ओका हेर लौटे। जा तई हेर के लेके आओ। जा, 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 जा फटाक जा, हम अउ चली जवन है भाई बच्चा की है, पहले दूध गारी खुजड़ी बनाई पीट बताई से अरे के। अब यही घरे में हमार गुजर बसर होए ना। बतावा, 6-6 महीने हमरे बियाहे के बीत जाता है। अपने दिल के बात केहू शेयर नाहीं करे, न माई बाप के, न सखी सहेली से शेयर करी त हम कैसे करी? भैया, तुम बताओ, जब हमार पति ये छक्का है, त हमार गुजर बसर यही घर में कैसे होए? ई घर हम छोड़ के चली जात ही। साला जवन गर्मी है भाई से हम ईंटा गारा करत करत गांड फाट जात बा। पतरकी, एक लोटा पानी ले जा तो। ए पतरकी, एक लोटा पानी ले जा तो। भाई साहब, गर्मी बहुत है। पतरकी घर में हइये नाहीं बे। देखी तो माई खिया है क्या बड़की? कब से लड़की हेरत ही, लड़की के मिलत नाहीं। इतना तगड़ा घाम बा बाटे, का बताई, जना अखिन नीमी के पेड़ है, एक तरह बैठा बाटे। बाबू घर में का करबे करी, जहाँ लड़की मिली, लेके भाग गया। सेवारी में तो पहुँच गई यही, एक्को लड़कियाँ ना दिखात हैं। गैर पटाए जाब तो ना आज हम, चली आगे देखी। बड़की माई खिए गए रहे, बड़की माई से पूछे, "माई हमार मेहररुआ आइबे का?" पर माई कहत ही, "नाहीं बेटवा, तोहार मेहररुआ आए ना आइबे।" पर का बताई यार, रोज हमसे झगड़ा करत रही, पता लाग के साथे भाग गए, उहो एक आफत होइ जाए। पहिले जाए ओका हेरी। ई कौन मेहरारू है? लागत है धान निरावे। कौनो बात नहीं, लड़की ना मिलता है, मेहरारू ही ठीक है। चलता यही पटावे। का भौजी, दुपहरिया में ये धान निरावे क्या? ना छोटकऊ, धान निरावे ना आई। अब तोहका का बतउबे करी? का भौजी बतावा, जौन काम लाई हो करबे करब। अब छोटकऊ तोहका बतउबे क्या करी, हमें बतावे में शर्म लागत है। बतावा भौजी बतावा, जे करे शर्म ओकर फूटे पूरा करम। करम तो हमार फूटे गया है। बतावा। छोटकऊ अब हम तोहका बताई क्या, जौन हमार आदमी है ना वो छक्का है। अब जानता छक्का के साथे पूरा जीवन बीते ना, हम कसम खा ले, मैं घरे अब हम जाब ना। एकदम सही कसम खाओ भौजी, जौन छक्का तो उनकर साथे तार जिंदगी कैसे कटे? ई खातिर छोटकऊ घर और छोड़ के हम चली आई यही, तो का तोरे नजर में लड़की आवत बतौते हुए शादी कर ले, पूरा लाइफ हमार सेट हो जाता है। का बताई भौजी, सबेरे से हमहू लड़की हेरत ही, आपन मुसीबत सुनाई, तू हमार सुनू नाई। ये सेवारी में एको लड़के देखात नाई, हम ही नहीं अकेले। अगर चाह शादी हम ही कैले। अब छोटकऊ तू कहाँ इतना बड़ा, कहाँ हम इतनी बड़ी, तोरे नजर में का लड़की हो बतौते शादी बियाह हो, इसके लिए पूरा लाइफ हमार सेट हो जात। का बताई भौजी, तू देख लारी बगली, देखा तक लड़कियां ना करे के बतावा, हमरो टाइम बर्बाद नहीं करा। चल ठीक है छोटकऊ, तोहार टाइम न बर्बाद करम, एको लड़कियों ना दिखात हन, चला तोसे बियाह कर लेते हैं। हाँ चला। जल्दी जल्दी चला, प्रतापगढ़ बहुत दूर है, अगर हमारा आदमी देख ले तो का मरबो करे। जल्दी से चला। का बताए, पूरा सेवार हेर डाले पर हमार मेहरारू मिलत ना आइबे। अगर हम ऐसे घरे जाब तो बाबू हमका खूब मारिहे। ई कौन है जौन हमरे मेहरारू के लिए भागत बा? कहाँ, कहाँ, कहाँ? तू कहाँ हमरे मेहरारू के लिए जाता है? कहाँ एकरे साथ भाग जाती है, हाँ? और तू, तोरे बाबू से चला और रहन दे, जौन हमरे मेहरारू के लिए जाता। चल, और तोका, चला तो घरे हम मिले, चल, भाग, भाग, भाग घरे, भाग, चल, चल, चल। छिनारी क्या बताई, फुलकी मशीन का खरीद है, जिए बवाल ले ली नहीं। जब कुल हमहिन करे के है, एका झूठ है ले ली। कुछ लड़कियां हैं, ए सारे साढ़े में आई, खाली दिन में घूमत, घूमत रही। छेड़दा, हमार पटौबे सारे, हाँ? पटौबे सारे। काका, ए काका, कहाँ गए? कहाँ गए हो काका? एका सार बेटो, तोहार बहुत गलत काम करत है। काका! अब ई कवन सा चिल्लात है? पहिले देखी कवन चिल्लात है। ए काका! का भवा? तोहार बेटवा बहुत गलत काम करता है। अरे राजू, कवन इतना गलत काम कर दीन है? मार एकदम धोबी गधा के यहाँ पीट के बहा देते हैं। तोहार बेटवा हमरे मेहरारू के छेड़त रहन और ओकरे भागत रहन। पकड़े ही रंगे हाथे। का बात है? हाँ, एक समझाइल ना तब ठीक होए ना। शांत रहा, शांत रहा, करी बताओ। एंगरे मेहरारू काहे छेड़त रहे? हम आपको ना छेड़त रहे। अरे सारे छेड़त काहे रहे? पहले ही बताओ, छेड़त काहे रहे? रुक जा, रुक जा, हम मारब। छेड़त काहे रहे रे? हम ना छेड़त रहे। नहीं हो सारे। खड़ा हो। खड़ा हो, खड़ा हो। जब तोहका सारे हम कह दे 20 दाई बेटवा, अब एक कच्ची उम्र है, 30-35 साल बाद हम तोहार बियाह कइ देब, तो काहे पगला रहे तई? तई काहे पगला नहीं? एकर करुआ काहे छक्का है? तो? अरे तू छक्का है? ए, राजू, तोहका हम का बताई? जब तू छक्का है राजू, तो हम मेरे को भागे न तो का रहे? हमार भागे चाहे न भागे, उसी तो उसी तरह से ना, पर हमरे मेहरारू काहे भगा के ले गए हैं? नहीं, बतिया सही है, गलती एकर सारे का, एकर गलती है। जब सारे ही कहा था, हम चाहे छक्का होई, चाहे चौका होई, तू के हो तगड़े मेहरारू लिए जाए वाला? बाबू, एने मेरे को आज हाथ पकड़े, हमको कहूँ दिखे ना, हम लड़की खातिर भागा, हमको, हम खाली हवाई में भाग रहा। अच्छा, एका मेरे को कहत रही, कौनो लड़के देवावा, ओका लइके भाग जाई। हाँ। और तू काव कहा, हम खाली है, हम ही लइके भाग चला। हाँ? तू ढेर जवान हो गया, ढेर बड़ा हो गया, हाँ? सारे, ना, हरामी हो गया, हाँ? तो काव कहे रहे रे? तो का हम काव कहे रहे? हाँ? कहे रहे जब अपने भैया के बुला लिया ना? ये कहे रहे ना? हाँ, बाबू। पढ़बे लिखबे न तई अब? हाँ? अरे, चप्पलवा लेके ना, ये चप्पल मारा भाई से। एक हाँ? समझा लिया, अब हम जाते हैं, आज के बाद अगर कोनो रहा ना आया ना, ठीक होए ना, अब जा। अपने इनका जेल में भेजब, जेल में। तू जा भैया, जेल ओल जिन भेजा, तू जा अपन मेहरारू थामा, कोनो दिक्कत नहीं है, जा। जा। चलता ही। हाँ, ठीक है, जा, जा। समझा ले, बात है, सही समय पे शादी शादी बियाह कराए दिया। जय राम, जय राम, जा समझाइ ले, शादी बियाह कइ दे भाई, पैसा बहुत रखे ही। अरे सारे, मतलब तै का चाहत है कि हमार नाक नुकरो कुल कट जाए? तो कटे ना, जमा बियाह ना करोगे। अच्छा, कटे ना, मतलब बियाहवा जरूरी है? और का? सारे एको रुपये रखे है? हाँ? 10 रुपये। अच्छा, ई 10 रुपये में तोहार बियाह होए? हाँ। 10 रुपये में कैसे बियाह होए रे? होई जाए। होई जाए? तू जितना पगलान है ना, तोहार बियाह बहुत जल्दी करवा देब, हाँ? टेंशन जिन ला, हाँ? सबसे पहले अंदर चल, फुलकी बनाओ, सारे फुलकी बनाओ, चल।